अरे भइया, बरवा बरवा पाका जात है, दतवा वतवा कुल गिरा जात है, सदिया कब करबो? ऐसे सब है, 10-10, 20-20 गुना सब बनाए लिहिन बाबू, पैसा वैसा एकदम बटुआ ले लगभग लिया। कितना लोग का बेवकूफ बनाए चुके हैं। अब डॉक्यूमेंटवा का का लागी? भतार कार्ड, मोबाइल नंबर और कुंवार मेहरारू पासबुक। भइया, एक समय रहा, सहारा आवा रहा, तो मोटरसाइकिल से चलत रहन, तेल भराए के चलत रहन। आज समय आइगे कि साइकिल से चले के पड़त है। बताओ, जमाना बदला, टाइम नाई लागत है, रोजी रोटी कुल बंद होइगा। लेकिन भइया, भाई, जल्दी एक कंपनी नवा आवा है, जौन के नाम है क्लब ग्रुप, और अच्छा कमीशन दियत है। पहले यार देख ली कि सहारा मइहाँ ज्यादा रुपया कवन लगाए रहा, डायरिया तो रखे है। ये तो विकास नगर का यार कटफोरे 1 लाख रुपया लगाए दिहिन ना यार हमरे कहे पा। ये पैसादार आदमी है। चली थे पहले यही से मिली थे और लगाए दी यार, तो वहीं से ना जान लियो कि नात बात का सबका जोड़ दीस रहा, फिर सबका जोड़वाए दी। लाओ चली भइया, टाइम वेस्ट ना करी कुल मिलाए। ए भइया कटफोरे हा वो? ए कटफोरे। जान नहीं पाओ, हमरे गाँव में एक बा 10-10 लीटर दूध दिया था भइया। सुनते ना है यार, जाए के परी हमें लागत है। साहिवाल पड़वा हुआ है। अरे भइया, बरवा बरवा पाका जात है, दतवा वतवा कुल गिरा जात है, सदिया कब करबो? बुढ़ाई जाबो तब? तू काहे परेशान हो भइया? अरे काहे नहीं, मने तोहरे घर अकताई कैली। काहे? मने अकताई कैली आ गए तो कोनो वो है? अरे 10 लड़के है, चड्डी बनियाई नाई दे पावत हो, हमें मुँह अकिल बतावत हो। अरे तो अपना काहे नहीं करत हो? अपना तो कुछू नहीं है। 100 साल के नौकरी मा कब्बो न कब्बो तो बेड़ा पार ही होई। अरे तो पार काहे ना होई भइया, मने वहू मा कसर है। और भइया मंगरू का हाल? आओ हियाँ बैठो, वैसे का करत हो यार? हाँ। भइया कटफोरे नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और भइया का हाल? सब बढ़िया है। और भइया गम्बे पोकई का हाल? अरे बहुत दिन के बाद अइबे के नहीं जनते हो, कुल मिलाए के कंपनी। नाई, नाई, कुछ बदला नजर आवत है, बदला, आज बराबर हो गया कहे। दांत ना निकालो, जौन आयो काम से वो काम बताओ। अरे काहे भड़कत हो भइया, मने एक ठो नवा कंपनी आहे बाबू। रोजी रोटी बंद होई करा जाना रहे हो। अरे अब वो तो अब कुछ कमीशन वमीशन मिलत रहा तो कुछ काम धंधा चलत रहा। अच्छा। लेकिन अब नवा कंपनी आए गए क्लब ग्रुप के नाम से एक ठो। जे कंपनी वंपनी सब बेकार है, डुबाए हुआ एकदम। अरे, अरे। अरे रुको बाबू, मंगरू, मंगरू रुको, ये कहाँ जात हो? चलो ठीक है, जाओ। जाए दो बाबू, जाए दो। हाँ, हाँ। यार कुछ बतवही ना, एक दिन पहले में भाग अरे तू बताओ, तू बताओ गम्बे पोकई बाबू। ये कंपनी है कलर, नहीं, का कलर ना है कहन है। हाँ। Club group. Club group, group अच्छा, क्लब जहाँ डांस वांस हुआ था। लौंडिया का। यार कटफोरे, कवन मेर बात करत हो तू यार? Club group. दांत ना निकालो भइया, जौन सीरियस समझाओ को समझाओ। हाँ। भइया सीरियस है यार, समझते ही ना है तोरे सब। हाँ। एक ठो कंपनी है क्लब ग्रुप के नाम से है। हाँ, हाँ। कहो भइया। अब भइया सुना गा है, पहली बार सुना जात है, ई तो हमरे सब क्लब ग्रुप तो डांस वाला रहा। कंपनी हुए? नाई जानत हो, ई फ्रांस से आई है। अच्छा, फ्रांस से? अरे फ्रांस से? चाइना वाले सब किहाँ है ई। अच्छा। हाँ, चाइना वाले चाइना वाले तो बहुत आगे निकल गए। पैसा में बहुत लगाए दिन। अब सुनो, एकर खासियत। अरे वह मियाघा, छिपकली, और ये सब खाते तो आगे तो निकलबे करी। हाँ, अरे यार, सुनो बात कहिया भइया। हाँ। एक स्कीम पहले समझ लियो। 350 रुपया कमावे करी। अच्छा। और वम्मन मा की मान लियो, 100 रुपया तो जैसे साइन करबो, हाँ। तुरंत वापस हो जाई। हाँ। और अरे, ई कौन कंपनी आवा है? तनी पर देखे दियो। हाँ। और ओकरे बाद में यहाँ 40 दिन तक तहार 90-90 रुपया आवा करी। अरे, ई कौन कंपनी आई गे भइया? क्लब ग्रुप भइया, इंडिया के नंबर 1। हाँ। सब हिम पैसा अपन रियलो में रियल ढकेले हैं। अच्छा। डबल के चिबल, चिबल के चौबल, चौबल के सही से बोल लियो बाबू, सही से बोल लियो। हाँ। अरे हमार कहा डबल के तिबल, तिबल के चौगुना, हाँ, पाँच गुना। हाँ, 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 ठीक, वही बात। हाँ। तो ऐसे सब है, 10-10, 20-20 गुना सब बनाए लिहिन बाबू, पैसा वैसा एकदम बटुआ ले लगभग लिया। कितना लोग का बेवकूफ बनाए चुके हो? यार, तू यार उल्टा ना बोलो यार, बेवकूफ वाली कौन बात है हो? समझाओ जाओ, समझाओ जाओ तू। अब समझाए दिहन। हाँ। 350 लगाओ। अच्छा। हाँ। और 100 रुपया तुरंत साइन करो। हाँ। ओकरे बाद में यहाँ आओ, जो 90 रुपया रोज आई 40 दिन तक। हाँ। तब लगाई दियो, हम तो कहता तू। भैया, हम तो ना लगाई पाइबे। काहे कि ये कंपनी आवा रहा तो उ भाग गए रहा भाई, 7 दिन पहले। भैया, एक चीज हमरे याद आई। हाँ, सीपीएल में लगावा बताओ भाई, सीपीएल तू छोड़ो बात। हाँ। ई बताओ, 1997 में तू हमारा का नाम है? हाँ, सहारा नाम है। हाँ भैया, वो सहारा वाला ओकर का कंडीशन, ओका बताओ। 70,000 रुपया जमा किया रहा। हाँ, अरे, अरे, भागो ना, भागो, भागो ना, भागो ना भैया। हाँ, भागो ना। अब याद आइगा, ओका बताओ। अरे, हम जाए थे। नहीं, जाओ ना, नहीं, नहीं, जाओ ना। अब तुम मुँह ना चितोरो। हाँ। तुम मुँह ना चितोरो कम से कम। चुप रहो। बताओ भैया, पैसा हमार फंसा बाटे, तू हंसत हो यार। भैया। नहीं, नहीं। जब तक बताए ना, तब तक मुँह तक ना दिया तुमका। बताओ। अरे, अरे, जाए दो यार, नहीं, वही पैंटों कई मरी है यार। ओकर जैसा नाम रहा सहारा, वैसे सहारा मामा लटका। अरे नहीं, पैंटों कई मरी है, जाए दो यार, नहीं भाई। पैंट में करे चाहे वो माँ, पैंटों में हग मारे। छोड़ब ना जब तक बताइए ना। आज फिर बचूतिया बनावे आए। ए भैया बाबू। कहा इतना पुरान बात हमें याद आइगा। अरे तो तू बताओ पहले। यार, तू का समझे हो यार? जौन हमार किहो रहा बताओ। सहारा वाला ना? हाँ, 70,000 जमा किहो रहा। ओकर रसीदिया वो भैया मैं लगा रखा है। हाँ। और ना पैसा देवाइबो तो 420 के केस में अंदर जाबो तू। अरे भैया, रुका रहा, हम पैसा ना, सरकार देवाई यार, 24 में इलेक्शन है, रुका बात पैसा तू लई गयो तो सरकार कहाँ देवाई? समझबो बात का यार। हाँ। 24 में इलेक्शन है। हाँ। आई गए संदेश। अच्छा। सहारा वाले जितना जने हैं ही, हाँ। सब अपन ऑनलाइन सीएससी सेंटर से करवाई दिए। का करवाई दिए? अरे ऑनलाइन यार, ले जाओ। पैसा रिफंड करत है? हाँ, वो पैसा वापस हो जाई तहार। तो सुनो। वका चलो करवाओ। काल सुबेरे, नहीं, नहीं, सुनो, काल सुबेरे 6 बजे हमें मिल जाओ, वही नीम के पेड़ के तरे। और वका ले चलो, करवाओ। जैसे जमा किहो रहा पैसा, वैसे ओका ऑनलाइन करवाओ। हमरे सबके करवाओ भैया। कौन में निकली पैसा? हमें सबका नहीं पता है। कोनो बतिये नहीं होता। अब भाई, जमा तू करायो तो तू जानत हो कि हम जानित है? हाँ, पैसवा तोरे ओसे जमा भया है। अच्छा, ये बताओ, हाँ। अगर हम सहारा वाला वापस करवाए दिया, हाँ। तो क्लब ग्रुप वाले में ज्वाइन हुई जाबो? हाँ, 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 अरे बिल्कुल, बिल्कुल। ज्वाइन हो जाबो। बिल्कुल भैया। चलो, हाथ मिलाओ ये बात पर। चलो, ठीक है, ठीक है, काल मिलो। नहीं, नहीं, काल मिलो, काल मिलो। जाओ तब। हाँ। ला उतरी भैया, ओके लगा फोन लगाई, गम्बे पकड़वा लगा। हेलो। हाँ, बोलो। अरे, कहाँ हो गम्बे पकई भैया? अरे, बस जहाँ बताए रहो, वहीं पहुँचे वाले हैं। तब आओ निबियक तरा यार, हमें आए आधा घंटा होइगा। अरे, आई गए भैया, अभी जान ले। आओ, आओ, जल्दी आओ। साइकिलिया में हवा खत्म हो गया तो पैदल आए थे, गड़िया लिहा हो आपन? हाँ, गड़िया लिहान, तू जल्दी आओ भैया, लेट ना करो यार। रखो फोन, रखो, रखो। बस बिल्कुल। का यार, ए भैया। पैदल आवत रहन, कच्चा किया। रुक जाओ, रुक जाओ, रुक। हाँ। हमरे घर से फोन आवा है, हम जाई थे घरे भैया, हैं? जाओ, जाओ भैया, जाओ, जाओ। तू हूँ यार। हाँ भैया, बताओ कैसे होई? डॉक्यूमेंट लायो है? डॉक्यूमेंट भरपूर लाए हैं। कावन कावन डॉक्यूमेंट लागी? अरे, आधार कार्ड लागी, हाँ। पैन कार्ड लागी, हाँ। मेहरारू कार्ड लागी। मेहरारू कार्ड कौन लागत है यार? नहीं जानत हो? नहीं। अरे यार, जोने में ज्वाइंट खाता हुए, पासबुक। अच्छा। हाँ, हाँ, उहै, उहै, उहै। लाए हुए ना? तो हमार सदिया बहिन नाई भवा है यार। सदिया नाई भा, हमें पढ़ावत हो। नाई भवा है भैया। चलो यार, तुम यार मजाक ना करो, चलो। मजाक नाई करी थे, रुक जाओ, डॉक्यूमेंटवा निकाल ले। कागज निकाल लियो। रख लीजिए भैया, माँ। बस, बस, आओ। जल्दी आओ यार, कटोरे। ई कौनो घर मा दुकान खोलवाया हो? अरे मने हम दुकान खोलवाए हैं कि उनका दुकान हो, जहाँ मर्जी कहे वहाँ खोले यार। नाई, नाई, अपने संपर्की पर लाए हो। अब ये सुन लियो बात, ऐसी न लुटवायो। उल्टा तू बात ना बोलो यार, उल्टा। पैसवा चाहिए कि ना? पैसवा चाहिए यार। तब काहे गरमात हो? गरमाइत ना, ओका करवाओ। हे भैया। हाँ भैया। जौन सहारा वाला पैसवा रिफंड होता है, इनके ऑनलाइन करवाओ जल्दी यार, हमें लेट होता, मैं जाए के अलग। ला ला भैया, कई दिन है तो अभी तक के भीड़ लाग रहा। अब डॉक्यूमेंटवा का का लागी? भतार कार्ड, मोबाइल नंबर और कुंवार मेहरारू पासबुक। कुंवार मेहरारू कहाँ पासबुक यार? कहाँ तू कौने दुकान में ले आया है? सुनो भैया, बताओ। अरे नाहीं भैया, वो थोड़े मुरहा है। मुरहा है ढेर, वो का कहे दो, मेहरारू को चाहे तोहार हो, सब चल जाए। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, ठीक है, तो हमार है, लियो। देव, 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 जल्दी करें। हाँ भैया, हो। नमो अम्मा ठीक से पढ़ ली हो? हाँ, नमो अम्मा तो ठीक है। का लिखा है नमोआ? नमो कटफोरे लिखा हुई। हाँ, हाँ, कटफोरे तो लिखा है शायद। हाँ, हाँ, तो करो, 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 जल्दी। करो, जल्दी करो, हमें लेट होत है। अरे भैया, अब जितना जल्दी आबो तो कौन में ठिकाई यार। बाबू, करवाओ, जल्दी करवाओ बाबू। थोड़ा समय लियो। आधा घंटा लागी, आधा घंटा। अरे यार, तू 10-5 ज्यादा ले भैया, पहले कहीं कह दियो यार, आधा घंटा वाली कौन बात है? चलो ठीक है, हिला के बन जाते हैं। करो। बैठा हो दुइ मनई, अब कहा तो आधा घंटा लागी। यार, ये डॉक्यूमेंट हमें कुछ गड़बड़ लागत है। कटफोरे तो लिखा है। भैया, कह दो, टाइम ना है, थोड़े जल्दी करो। दिखातो है यार। चलो ठीक है, करी दी। अरे कुछ करो खटर पटर भैया। देखा तो हमरे कहे से करी है। अरे हमें सिखावे पड़त है। मने यार, उनका कंप्यूटर हुए अपने हिसाब से करिए कि तोहरे कहे से चली हैं? नहीं, नहीं, अपने तोहार यार, ये कमी है, तब्बे पैसा आज तक बाज रहा तोहार। अपने अंदर कमी नाहीं झाँका तो दूसरे कमी बहुत पहले देखा चाहत हो। पैसवा तू ढोए ढोए ले जा रहे हो, तो तुमसे न कहा तब कैसे? अरे यार, तो रसीद नाहीं दिहन तू का यार? तो रसीद दिया, मैं पैसा देवाओ यार। तो पैसा हो जाए, रुका रहा, पैसा अतना दिन से पैसा बझाए बाटे, आए है डायलॉग मारत हो। हाँ भैया, होई गया। रिसीविंग नहीं दियो इन्हें। रिसीविंग यो देख पड़ी। अरे मने तो स्टेटस कौन मेर चेक हुई भैया? रुक जाओ दी, तो रुक जाओ। हाँ, निकाल। हेलो, याद निकला हम। रखो। ई ऊपर से निकला था भैया। अरे तू रखो, बकवास ना करो, तोहार ये आदत ना ठीक लागत है यार। अरे तो भैया स्टाम्प पेपर नाहीं मांगे ना, रसीद मांग दिए ना। देखो तो सादा है, देखो दोनों तरफ यार। ओका लेजर बत्ती बरबो तब ओका देखाई, यही में लिखा जात है। कहो भैया। प्रिंटर इनका 1 लाख के है। अच्छा, लेजर प्रिंटर इनका है। हाँ, लेजर प्रिंटर। ओका रखो। नहीं, नहीं, सही कहा तो। पैसा गूगल पे मार दियो। यही पर कह दी भैया? हाँ, वही पे कह दियो। हाँ, कह दियो। मोबाइल तुमका दिहन ना यार, देखो ये रखे हो। यार, हमें कहाँ मोबाइल दियो है यार? वह चौकी अब रखा है। चल यार भैया, यही मार दी हो? जल्दी हाँ, मार दो। होइगा, होइगा? होइगा भैया। सूरज के नाम से रहा। देखो, होइगा? हाँ, होइगा। सूरज के नाम से ही रहा। हाँ, हाँ, मैसेज आवा। होइगा, आइगा? हाँ, आइगा। तब जाइत है। जाओ, जाओ। हाँ, हाँ। चलो, नमस्कार। अब ओमन क्लब वाले में लगाई दो पैसा। नहीं, नहीं, चलो, ठीक कहा तो बाबू।